अब भैया हम कब से पहिर ओढ़ के तैयार होइके खड़ा हई, बूढ़ा का अगोरत हई, बूढ़ा ताईं लहंगा वहंगा लाए रहेन कि बूढ़ा हमरे पहिर के आवे, लेकिन लागत बा बूढ़ा हमरे अइहैं ना, और शर्मात ही बहुत, का करबे करे। या देखा बहिनी, बुढ़ऊ हमरे केतना छटपटात हैं। एक जनी बूढ़ा हमरे हैं, उनके नखरवे नाई ओरात बा। चली भैया, जौन पहिने ओढ़े हई निकाल देई, लागत बा बूढ़ा हमरे अइहैं ना। अरे बाबू, तू दुखी ना रहा, अब्बे अम्मा तैयार होइ गई, बस अउतिन होइहैं। सही रे मोटकी पतोहिया, हमरा तो विश्वासे नाई होत बा कि बूढ़ा तैयार होइ गई। अब्बे जब अइहैं अम्मा तो देख लियो अपनी अखिया से। अब तो हमार मन कहत बा कि कितनी जल्दी बुढ़िया का अपने हम देख लेई। ले बुढ़ऊ, अब खुश होइ गया? इतना भारी लहंगा लाया है कि हम उबियाई गए पहिर के एका। अब बुढ़ाई गए, ये देही पे ही कुल संभाल मिलत है। अरे बनवारी के माई, गुस्साओ ना, तू कितनी सुंदर लागत हो कि का बतउबे करी हम। जैसे लागत बा कि तुमका ऐसे हम निहारा करी, निहारा। एकदम आज का चाँद तो तुहिन लागत हो। अरे जाए दिया तो, बुढ़ापे महिया तोहरे लाज शर्म नाई ना कुछ। यही मार पतोहिया खड़ी बा मोटकी, और यही अंड बंड बोलत है। अरे अम्मा, हमरे सबसे कवन शर्म? अरे बप्पा, इतना अम्मा सज बज के आ हैं इतनी मेहनत से, तो का तू गनवा गाय दे। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम जान से प्यारी हो, तुम जान हमारी हो। ओ, फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है। जीवन का हर सपना अब तो सच्चा लगता है। तुम जान से प्यारे हो, तुम जान हमारे हो। बड़की जिज्जी, देखत हऊ, बाबू केतना बढ़िया गाना गाए हैं, एक ठे हमरे सबका मनसेधू हैं, खुद ही आँखी नाई देखे चाहते। गाना गावे तो बहुत दूर के बात है। हाँ रे दखिनाही, तो बिल्कुल सही कहत है। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारो रागिनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हो लाली फूल की मेहंदी लगा इन गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगा इन काली आँखों में। सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। कसम से कहत हई बनवारी के माई, आज तू इतनी सुंदर लागत हऊ ना, जैसे तू अपने बियाहे में लागत रहू 16 साल के कन्या, वैसे एकदम लागत हऊ। ये मन कहत बा तुमका बस ऐसे बैठ के हम निहारा करी और कहियो सुबेरे न हुए, ऐसे हमेशा करवा चौथ के इहे रात रहे। अरे जा बनवारी के बप्पा, तू गजब करत है, बुढ़ापे में जवन जवन बात ही बोलत है। अरे भला रात ही ऐसे पूरी जिंदगी रात ही रहे, दिने न होए, तो ई दुनिया संसार कैसे चले? काव करी बनवारी के माई, हमका आपन जवानी के दिन याद आई के। अब अन्ना काव करबे करी, अपने हाथ में नाय, नाय, नाय हम कहियो बुढ़ाबे न करी। और तुहू का कौनो हम घुट्टी पियाई दे, तहार भेष बदल जाते, तुहू हमेशा लवंडी रहतू, हमहू लवंडा रही, कितना मजा आवत। हाँ, खैर बतिया सही कहत है बनवारी के बप्पा, लेकिन जवन भगवान बनाए हैं नियम धर्म, उ तो रहबे करे, उ कहाँ चला जाए। अच्छा चला, लावा पूजा पाठ कइ लेई, और जौन बाटे चली नीचे जाए के पानी दाना पी। सुबेरे से भूखी पियासी है बिना पानी दाना के। ये नो बेचारी पूजा पाठ करे के बाद सोन भूखी पियासी है, हमरे अरियाड़ा मनहु सोन एहिम लागी है। अरे अम्मा, एकदम गजब है, बहुते गजब है गाना गाए बाबू। अरे बहुत नीक लागे अम्मा, हमरे सबका मनसेधू एक ठी है हैया काटे, कब्बो जिंदगी में ना एक ठी गाना सुनाए। बतावा, बाबू के अब अम्मा का भाई इतना प्रेम जिंदा बा, बुढ़ापे महिया। अरे मोटका दुलहिन, हमार शरीरिया बुढ़ान बा, शरीरिया, आत्मा थोड़ो बुढ़ानी बा, उ तो हमेशा जवाने रहे। हाँ बाबू, सही है कहत है। अरे सबके नसीब में ई प्रेम मोहब्बत कहाँ बा? अरे बड़की जिज्जी, हमरे सबका मनसेधू तो कत्थो करम लायक हइये नाई है, पता ना कहाँ बैठावा रहे अपने सोनताई। आ सही कहत हऊ बड़की जिज्जी, हमरा तो चिंकी के बप्पा ऐसन है, उन्हें उछुन काटू जवन मेर का है कि का बतौबे करी। अरे अम्मा हो, तू एक आठू गनवा सुनाए दे बाबू का, बाबू इतना गाना गाए तोहरी ताई बढ़िया बढ़िया। जब तलक गंगा यमुना में पानी रहे, मेरे बुढ़ऊ तेरी जिंदगानी रहे, मेरे जीवन के ओ रे खेवैया, तेरे हाथों में है मेरी नैया। दुनिया कहती है कुछ भी भले ही कहे, मेरी पूजा तेरी ही दीवानी रहे, जिंदगानी रहे। जब तलक गंगा यमुना में पानी रहे, मेरे बुढ़ऊ तेरी जिंदगानी रहे। लावा बूढ़ा, तुका पनिया उनिया पियाई देई, भूखी पियासी हो बुढ़ापे में तू। अरे भागा, तहार भली भई, हम तोरे हाथे पानी वानी न पियब, हम जात हई वहीं नीचे पानी पी लेब अपना। मने कि आजकल के मर्दे सब अपने मेहरारू के पानी पियाए के बरत खोलावत है, तुम्हरे हाथे पनिया न पीबू, तो तोरे भूखे कौन फायदा? अरे नाही हो, बनवारी के बप्पा, तू रात हमका पानी पियावे का, हमरे भाई बुढ़ापे में बहुत लागत बा शरम, हम अपने पानी पी लेबे।